आज जाते अगर अबकी फेल होइगा लड़की के रिश्ता ना, तो तुहू के लात से मार के घर से भगा देब, ओहू के सारे के घर से लात से मार के भगा देब। ई जाने रहू। अच्छा। हाँ। अच्छा अच्छा ना करे, मारे मारा फाड़ दिए भाई, जौन अच्छा अच्छा करबू जौन आज। अरे साली जिंदगी नास या सारे जौन है। हम इनका बुढ़ाई दाव मरे परी तो इनका सारे का पालन से का मतलब है सारे का। कल बे, ए राजा साहेब, आवा सारे मा कोयरवा कतरा आवा, ससुर चोर के मरत हा मोबाइल में चाटा था। का लुआर चाटा था का? हम लाल न कतरब चारा, राजा। सारे जौन है, चोर जौन है, बुढ़ाई में हमका सारे कतरा कतरा हम मर जात, सारे चोर है जौन है। तू सारे दस बाप के लड़का होई के सारे पूरी जिंदगी हमही चारा कतरवाई, रोज हमही चारा कतरी, एक दिन सारा मशीन पकड़ ली तो पूरा भगवान ही होइगा, राम भगवान। सारे जौन है, चमरा, चमरा, हियाँ बेचार दूध तो तुही चापा था, महतारी के दूध पिया, भैंसी के दूध पिया, हमरो दूध पीबे का? तू सारे अम्मा के दूध पिया तो कुछ नहीं पहुँचा था। हमका बताओ ना, साला भैंसी के दूध हम पी, चल अपना पियल जात पूरा का देख को देब ना। अरे अब कतरा चरवा जौन है, अबे रिश्तेदार बुलवाए यहाँ जाए कहा तोहरे खातिर के लड़की देखे सारे चोर, जल्दी आवा, कतरवा तू सारे जा जितना महिलावा हमका, लेकिन हम लगाउब तू कतरा आज। हैं? हम लगाउब तू कतरा। चला सारे आवा लगावा। हाँ, ताले। लगावा साले, कुकुर पैदा होइगा। तू संतान नहीं है सारे, कुकुर है, कुकुर। तू कुकुर है यार, साले, हम तो एक दिन अरे। बोले ना बाबूजी, मूड मान ना खराब करे, हाँ, मोबाइल चलावे नहीं देते हमका। तो बापे कुकुर कहाँ बे? यहाँ। और गाँव वाले ने कहा आई जा? अरे यहाँ। हम कतर लेब, हम बाप कुकुर काटा सारे। हम कतर लेब, लेकिन महाराज जी ना तू। साले चोर, चल। नहीं, अम्मा तो बताए दिए, मैं कह दिया, हमका मारा रहा साला चोर। तोहार अम्मा को बिगाड़ कर क्या का लुआट अम्मा से बताए देबे, जा अम्मा से लात खाबे भाई सारे चोर ने। तो बड़ा अम्मा बड़ी नीक है तोहार अम्मा ना, खोपाही खोपाही यहाँ तोहार अम्मा जाऊँ ना, खोपा लौंडा पैदा करे हैं, तुका सारे केहू पसंद करी? सारे कौनी तरह मुश्किल में तेरी लड़की लगाए ही, रिश्तेदार कहे, "जल्दी भैया आया सुबेरे," तू सारे चारे न कतरबे, का लुआर जाबे, सारे हम शकल देखावे हुआ। भले हमका कौनो ना पसंद करे, बता दे, हमसे कौनो काम नहीं, मशीन नहीं, कहीं। अरे तो रड़ुआ रहा भोसड़ी के, हम का करी? जल्दी कतरा चरवा बस, लुआठुआ जा हमरे। हमका मारे में लाए, लाए, चारा। भाग सारे का, एक घंटा से देखा था, लपा लपा लगाया। जल्दी यार। बाबूजी, साला चाला पूरा कतर दिन जितना तू लगा रहा बाबू। भोसड़ी का दे, चारा कतरा नहीं मारा भाई, फाटिन जा चारा कतरा सारे, जल्दी रिश्तेदार हुआ है, तोहार बाप के नौकर है काबे के। ना कतरिया चारा। मुका वो बियाह लिया भाई, तू कहा जब हम बस कुटवाओ घर में। बाबा। चला सारे भाई, देखा था, ये बात करते जो, अच्छा, ये इतना चारा कतर का है, चला जल्दी आवा, जो ना है, तोहरे महतारी बता दी, जल्दी तैयार है, नहा धोए ले, जो ना, चला लड़की देखे चले का है। ठीक है। चला। अरे हे ललमुनिया के माई। हाँ। अरे आज लौंडवा के जौन है, देखवार जौन है, बुलाए है, अगुआ फोन करे है कि आवे लड़की देख जा, तनी से लौंडवा कुछ बता, बता दे जौन है कि आखिर कुछ पूछी है जौन है, तो का बताई सार, नहीं तो सार जाए नाक कटवाए लेबे हुआ। का बताई? लौंडवा कुछ चला सिखाए दे जी, आवा, आवा चला कुछ सिखाए दे, बताए दे सारे कुछ नहीं दे, उम्मा सार नाक कटवा ली तो का करबे, जब ना लड़की पसंद ना करी, समझ ले के बियाह ना होए पाई, रड़ुआ सार रही। ठीक है। चल जल्दी आओ, जल्दी आओ, बता दे जाए। लोय, लोय, हमरो शादी हो जाई। अरे हाँ, बहुत ज्यादा खुश ना हुआ, तोहरो सदिया हो जाई, सारे हुआ जाके नाक ना कटवा लिया, बकचोद जाऊ ना है। चल बे सारे। बाबूजी। हाँ। बाबूजी। वही बैठा सारे जौन है, बाप कुबरा बैठा कहाँ चढ़ के? बाबूजी कुछ बैठा हो, बैठा। इनका कुछ बता दिया नहीं, जौन है लुआर धनिया जौन आ जाइए, वही पूछी हूँ तो पूछिए कुछ, तुमसे तो लुआर ना शादी हो पाई भैया, जान ले हो आप। हाँ, ये बतावा। बाबूजी, अगर हमसे पूछिए कि तोहार बाप का करत, तो कह दे कि दूसरे के पतोह जाके आँखी मारत है। अरे सारे, इतना ना कहे, नहीं कहिए बाप छिनरा है सारे, पहले जौन है तुका सारे हटा दे सारे, ये कहा कि हमार बाप जौन है सेठ है सेठ, किराना के दुकान खोले है हमार बाप सारे। अच्छा बाबूजी, हाँ, मतलब हाँ। बड़ा बड़ा बाप बताओ कि मतलब उनका जाना कि इनके बिजनेस आ, बहुत बड़ा कारोबार आ, पैसा ज्यादा कमाती। अगर तुका पूछे कि लड़का तू का करत है बेटवा, तो तू का बतउबे? बताए जब कि भैंसी गोबर लइ जा, घूरे फेंक दे आई। नहीं बे सारे, कहता हम बाबू जौन है हमरे किराना स्टोर खोले हैं, तो हम वो जौन उधारी करे रहा थी ना, तो होकर जाए कि हम रिकवरी करी थी, रिकवरी एजेंट है सारे बताए। कर्जा मांगे जाई थी, कर्जा। हाँ, हाँ, कदम कर्जा बांटी थी, कर्जा ले जाई थी। ये बतावा। हाँ बाबूजी। अगर लड़किया जौन है पूछी हाँ। कि शादी के बाद हमका कहाँ घुमावे ले जाबे, तो का बतउबे? बता दे कि सरपतैया वाले खेते चला, हुआँ धान कटा पिटावे का है। अबे साले। सारे देखत बियाह जौन है, सारे धान पिटवाई पतोहू जौन है, तो लुआर बियाहवे न करी, पहले दिन बियाहवे न करी इनके साथ। सारे ई बताया, कह दे, तुका कश्मीर ले चलब, कश्मीर घुमावे ले चलब, पिकनिक, हनीमून मनावे ले चलब। हाँ, ऐसे बताया, अच्छा, ठीक है। पार्क घुमावा है, पार्क। हाँ, कह दे, पार्क घुमावे ले चलब तुका सारे जौन है। हाँ बाबूजी, तबे हमका लड़किया पसंद कइ लिया ना बाबूजी। हाँ, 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 हाँ। लेकिन बाबूजी, ओका मोबाइलिया देक परी तुरंत है, बतियाए खातिर। का हो मोबाइल? अरे कहता जौन मोबाइल है, आईफोन देब, आईफोन। बाबूजी। हाँ। जब तू लड़किया देखे गए रहा, हाँ, तो ओका कौन वाला फोनवा दे रहा बाबूजी? अरे हम अपने मेहररुआ का कचौड़ा वाला दे रहे हैं, नान के एकदम। इतना बड़ा? पहले कचौड़ा के चलते रहन, कचौड़े वाला दे रहे, पूछ रहे तो हम महतारी बैठ यहाँ दे रहे ना हो कचौड़ा वाला। हाँ। बस। हाँ। अच्छा बाबू, चला ठीक है बाबूजी, फिर चला आवा, नहा धो के तैयार हो जा, फिर चली जा लड़की देखे। बिल्कुल, सब कुछ सही सही बताए, नहीं तो नाश करवा दे सारे। ठीक है बाबूजी, फिर जात है, हम आपन नहा धो के तैयार होए। ठीक, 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 जा तैयार हो। ये बतावा। हाँ। अबकी 15वीं लड़की देखे चलत है, 14 लड़की तो फेल कर दे है, का सारे का 15वीं लड़की देखे चलत है। हाँ। आ तू वहाँ बंद रही, बंद रही, तू तो वहाँ सजी भजी परी रहा तू। धर्म का मरावत रहा, जौन सिखावा करा लौंडवन का, जौन आगे बेटवा यह तरह से काम करा। तू तो यहाँ, तू तो अम्मा बनी रहा तू, अम्मा, बड़की अम्मा तू ही नहीं आई हो। लुआर सिखाए पर भूल लड़कन का मारी नाश के रख दियो। 15वीं लड़की देखे जात है, लुआर कोनो पसंद नहीं करता है, का करी बतावा? अब तू ही सिखावा, हम ना सिखाए। का सिखा दे लुआर का? घरे में तो तू जौना घुसी रहा, तो हम तो बाहर के आदमी है, कमा के धमा देत ही। घरे में दोनों प्राणी जौन यहाँ लड़का तो माई पूत चापत आ घरे में बना बना अच्छे से, का लुआर हम सिखा दे का? बड़ी आई है जौन यहाँ। आज जाते अगर अबकी फेल होइगा लड़की के रिश्ता ना, तो तुहू के लात से मार के घर से भगा दे, बहू के सारे के घर से लात से मार के भगा दे। ई जाने रहू, बंद रही। अच्छा। हाँ। अच्छा, अच्छा ना करे, मारे मोहला फाड़ दिए भाई, जौन अच्छा, अच्छा करबू जौन है तो। बड़ी आई है। हमका काहे मरबे? तो हे, तो लड़कवा जौन हम बर्बाद कर दे का बे? तू ही तो बर्बाद करे है। हम बर्बाद करे है? आउ का? चला जौन हमसे ज्यादा मुंह ना चलाओ, नहीं तो बकर बकर करबू, मारा मुद्दा तो टूट जाए, जौन जाके बता दियो अपने बाप से।